बताओ बहिनी, माई से फोनवा कइके कहे, "रे माई रे, हमरे चउरा ओराए गवा, तनी एक बोरा चाउर पठाई दिहे।" माई का कहे, "बहिनी, हमरे चउरे ना बा, कैसे पठाई?" अब देख लिहे, चाउर के बोरा इहाँ रखा बा। जब माई से कुछ मांगी थे, त खाली माई रोने रोत रहत है, "बहिनी, जौन ते मांगे है, हमरे बटवे नहीं किहा।" दीदी, ए दीदी, अरे आओ रे, चहिया पी ले। आओ दीदी, बैठ, चहिया पी ले। का रे बहिनी, चटइया बैठ के चहिया पीब? तो एहमे का होइ गए दीदी, हमहू तो चटइये बैठी हई। जानत है बहिनी, जब से हमार बियाहवा भय, अब चटाई उटाई बैठे के हमार आदतिये छूट गए, नीचवा बैठी नहीं पाइत। बिना कुर्सी, सोफा, गद्दा के बिना तो हम बैठी नहीं पाइत बहिनी। लेकिन दीदी, यही चटइये पे हम दोनों बहिन सोवत रहे, खेलत रहे, कूदत रहे, यही तो हम लोग के जनम करम है ना। बहिनी, उ बियाहवा के पहिले रहा, तब हम कुंवारी रहे, कुंवारी के बात अलग रहा। अब तो हमार चटाई बैठे उठे के आदतिये छूट गए। तो का हम कुंवारी हई? हमरो तो शादी बियाह होइ गवा, हम कैसे चटइया बैठी हई? तोर तो शुरुए से भुइयां लोटे के आदत है, का तोरे नाईं हमहू भुइयां लोटी? ऐसे ना सब केहू तोका भुइँ लोटनी कहत रहिन। अच्छा, उ कुल बतिया छोड़ दीदी, तनी ई बताओ, कहिया अपने ससुररिया जात है? बिहाने तो जात है बहिनी, काहे कि होली आवत बा और सब जानत हिन कि होली हम अपने ससुररिये में मनाइत है, नैहरे में नाय मनाइत। बिहाने तो हमहू जात है दीदी अपने ससुररिया, हमहू ससुररिये में होली मनाइत है, नैहरे नाय मनाइत। वैसे दीदी, कैसे जइबे अपने ससुररिया? तै तो बस से जाए वाली है नहीं। नाही बहिनी, कौने जरे मरे हम बस से जाइब? हमार आपन गाड़ी बा, बिहान सबेरे सबेरे ड्राइवर लेके गड़िया चला आई। आराम से एसी क हवा खात खात जाइब अपने ससुररिया। कहत हई दीदी, वही अपने गड़िया में हमहू बैठाई लेबे? तै हमें चौराहवा पे उतार दिहे, अपना चली जाए गड़िया से, ना होई हम वहाँ से रिक्शा उक्शा कइ लेब। अरे नाही रे बहिनी, गड़िया में जगहिये ना होई, तोका बैठाइब कहाँ से? पिछवा सर सामान रखा रही, अगवा ड्राइवर बैठा रही, ओकरे बगलिया हम बैठी रही, कहाँ जगहिया बचत बा तोका बैठाई लेब? काहे न कौनो टेम्पू पकड़ के चली जाते, केतना दूर बटवे किहा तोर ससुररिया? ओतना हमरे गड़िया में जगहिये ना आवे कि तोका बैठावे जाइब। कैसे कहत है दीदी तै? माई ते दुई बिटिया के दुई रकम देखते बा, तहूँ बहिन बहिन में भेदभाव करे लागे। तै तो गजब के बात करत है बहिनी, जैसे लागत बा तोर आदत पड़ गवा का। जनबे करत है हम सुकुवार है, बिना गाड़ी ओड़ी के नाहीं जाए पाइत। तै तो पैदलो चली जेबे, टेम्पुओ से चली जेबे, रिक्शो से चली जेबे, हमहू का जाइब का? कहत हई हमरे गड़िया में जगहिया ना बची, तब का बार बार ओटे है, "बैठाए ले, बैठाए ले, बैठाए ले।" जाए दे, तोका हमें अपने गड़िया में नाय बैठावे के होई, हम टेम्पुओ वेम्पुओ से चली जाइब। तोर कुल तैयारी होइ गई दीदी? कहाँ बहिन तैयारी भय? माई बजरिया गवा हमरे लिए बनारसी साड़ी लावे। सड़िया लइके आई माई, उहे न हमें बिदैया में देई, तब न हम लेके जाइब ससुररिया। तब तो माई हमरहू लिए सड़िया लावे गए होई। नाही, नाही, तोरे लिए माई सड़िया लावे नाय गवे, उ तो खाली हमरे लिए लावे गवे। माई कहत रही, जौन नेवता में सड़िया गिरा बा, एक दिन माई पहिरे रही, उहे तोरे बिदैया में तोका देई। अउ सड़िया तोरे ऊपरा बढ़िया लागी, काहे त तो शुरुए से उतारा पतारा पहिरत चली आहे। अउ उ सड़िया हम पहिरिब ना त हमरे ऊपरा ना अच्छा लागी। तै तो देखबे करत है केतना बढ़िया बढ़िया हम साड़ी पहिरी थे। ये देख ले, हम पहिरे ही, आपन मिलाए ले। कह ले दीदी, कह ले, अबहिन तो हमार भगिये खराब बा। गरीब घर में हमार बियाहवा भय बा ना, यही से जे जौन पावत बा कहत बा। देख बहिनी, हम केहू के नीचा ऊंचा नाय देखाइब, और केका नीचा देखाइब, अपने बहिनिये के नीचा देखाइब, लेकिन जौन सही है उहे कहत है, हम मुँहे पे दागी थे सही बतिया। अब एका लइके तै बुरा मान जा, तो एमे हम का करी? देख बहिनी, जेकरे भाग में जौन लिखा रहत है, ओतने पावत है। आ तोरे भागिया में गोबरे पाथे के लिखा रहा, यही से तोर बियाहवा गउँवे में भय। नाही दीदी, जब आपन महतरिये दुई बिटिया के दुई रकम देखे, त एमे केहू का कह सकत है? तोर बियाहवा देख सुन के अमीरे घरे कराइन, और हमार बियाहवा जल्दी बल्दी में गाँव गिराव में करा दिन, जैसे लागत बा केहू लेके हम भागत रहे। देख बहिनी, हमें बेकार के बात करे के आदत ना है, गंवार लोग की नाईं हम बात ना करीब। तोरे भगिया में चूल्हा चौका गोबर पानी लिखा बा, ये कुल ना करबे तै? अब तै हमार बरोबरिया करबे कि हम एसी गाड़ी में घूमी थे, त ऐसन कहीं होत है? चटैया पे बैठी रहे, कहीं हमरे सड़िया में धुरिया ना ने लग गए। ए बड़की बहिनी, बड़की बहिनी, तैयार वैयार भयू? बताओ बहिनी, कब्बे ड्राइवरवो गड़िया लेके चला अइहैं सबेरे सबेरे। पता ना बहिनी तैयार वैयार भइन कि नाय भइन, जाई हमहीं उन्हें तैयार कइ देई। बताओ बड़की बहिनी के बियाहवा केतना अमीरे घरे में भय बा, मार नौकर चाकर बाटिन, बहिनी के कौनो काम वाम नाय करे के पड़त है। ए छोटकी भौजी। ले, ई कहाँ से आफत चली आइन? कुछ कहत हउ का बहिनी? कहत हई भौजी, तनी आपन नेल पलिसिया हमें देबू? हमार गोड़वा ओड़वा त केहू रंगी नाहीं, नेल पलिसिया लगाइ के चली जाई। ए बहिनी, नेल पलिसिया त बा, लेकिन बड़की बहिनी के जात हई लगावे। काहे नेल पलिसिया लगाए देई, अलतवा लगाए देई? काहे कि उनके ड्राइवरवा अब गड़िया लेके अउते होइहें, और तैयार नाहीं होइहें त बहिनी कैसे जइहें? आ तुहें का बा, तू तो पैदलो चली जइबू, केहू देखे जात बा कि नेल पालिश लगाए हउ कि नाहीं लगाए हउ? तोहार दीदी गाड़ी से जइहें ना, तनी बढ़िया से उन्हें सजाए गुजाए देई, ताकि चार मने उन्हें देखें। अब बहिनी तू सज गुज के का करबू? तुहें तो ससुररिया में जाए के गोबरे न पाथे के बा। तुहू वैसे कहत हउ छोटकी भौजी, माई तो बदली गए, तुहू बदल गयू। दीदी से कहे तनी अपने गड़िया में हमहू के बैठाए लिए, चौराहवा तक छोड़ दिए, त हम टेम्पू वेम्पू पकड़ के चली जाइब अपने ससुररिया। तो दीदी कहत बा कि हमरे गड़िया में जगहिए ना बा, कहाँ तोका बैठाइब? ठीक है न कहत हइन बहिनी तोहार दीदी, कौनो गलत नाहीं कहत हइन। कहाँ तू गंवार, ना पढ़े ना लिखे, सब समय गोबर पानी में लिपटान रहत हउ, सड़िया तोहार कैसन महकत है। अब्बे वैसे जाए तू बैठबू गड़िया में, तो गड़िया महकी त बेइज्जती नाहीं होई बहिनी के? तोहरे दीदी के बेइज्जती होई, तोहरो बेइज्जती होई। वैसे गड़िया लेके अबे ससुररिया में जइहें, ससुररिया वाले कहिहें ना कैसन गड़िया महकत बा गोबर गोबर कि नाहीं, तो उन्हें बतावे के पड़ी हम अपने बहिनिया के बैठाए रहे हैं, तो डांट खइहें कि ना खइहें? जे जौने लायक रहत ओका वही में ना रहे के पड़त है। का तू उनके नकल करबू? देखो बहिनी, एही में बुरा लागे वाली कौनो बतिये ना है। जेकर किस्मत जहाँ लइ जाए, तोहरे दीदी के किस्मत अमीरे घर में लइ गए, तू वहाँ अमीरे घरे गइन, और तोहार किस्मत गरीबे घरे लइ गए, तू गरीबे घरे गयू। भले दूनो सगी बहिन हउ, तो हमें का भय? इहाँ किस्मत नाही, पैसा देखा जात बा। जेकरे पास पैसा बा, ओकर मान जान ज्यादा होत बा, और जेकरे पास पैसा ना, ओकर केहू झकहू ना आवत बा। देखो बहिनी, तोहार केहू मान जान करे या ना करे, अबहिन तोहार बड़की भौजाई हम हई। का रे छोटकी, का बहिनी ते अमीर गरीब लगाए है? कब से हम सुनत है उन्हें नीचा दिखावत है, ते यही से खनवा छोड़ के हमें आवे के पड़ा। बहिनी अगर अपने दीदी के गड़िया में बैठ जइहें तो का गोबर गोबर महके लागी? अरे वैसन गड़िया में ना हम खेखार के थूक देब, जे अपने बहिन के नीचा दिखावे। जिज्जी, तू तो बतिया समझबे नाहीं कर, तू आके बीच में टपक पड़त हिउ। अरे जेकरे पास पैसा रही मनई वही के न इज्जत करी। अब तू ही बताओ जिज्जी, आज दूनो बहिनी के विदाई है, बड़की बहिनी अब्बे जात हैं, आ यहीं बैठ के बुलुक्का चुवइहें, उनके जात्रा खराब कर दइहें। अब्बे रहिया में उन्हें कुछ होइ जाई तो का तू जिम्मेदारी लेबू? ते वैसन बतिये काहे करत है कि बहिनी के बुलुक्का चुए? अरे बहिनी तनी से नेल पलिसिये मांगे रहीन है, दे दिए होते त काहे बुलुक्का चुअतिन? बहिनी चलो हमरे सथवा, हम अपने हाथे से तोहर गोड़ में नेल पालिश लगाइब, गोड़े में अलता उल्ता लगाई देब। का करे कि अपने छोटकी भौजी से नेल पालिश मांगे गए रहू? उ तो खुद दूसरे के टुकड़ा जियत हइन, तो का तुहें नेल पालिश दइहें? तोहार जीजा जौन है ना बहिनी, तोरे छोटके भैया के अपने कंपनिया में काम दिया है, तो उन्हीं के गुना गइहें कि तोहार गुना गइहें? का रे छछुनरिया, जब तै खुद दूसरे के टुकड़ा पलत है, तो का बहिनी कहाँ चली है? एक बात कही जिज्जी, अब्बे कहिब तो छुई जइबू, लेकिन कहबे जरूर हम। तोहरे मनसेधू के बहिनी के मरद तो अपने कंपनिया में काम दियाइन ना, यही से देख के जरत हिउ। तब तनी हमरो बतिया सुन छोटकी, हम केहू के टुकड़ा पले वाली ना है, और ना केहू के एहसान मानिब, ना टुकड़ा पलिब, ना एहसान माने के पड़ी कि ओध हगे या झूर हगे। देखत भरे में कही हाँ नहीं सहिए हगिन है। हमार मनसेधू किसान हइन, खेती बाड़ी करत हइन, हम वही में खुश हई। आ हमहू दिन भर गोरू चौवा के सानी भूसा गोबर पानी में लथरान रहित है। तहू तो गोबरा ओबरा पाथत है, जब तै गोबरा पाथत है तब काहे दूसरे के नीचा देखावत है? आओ चलो बहिनी, हम तुहें तैयार करत ही। तोहार बिदैया केहू करे या ना करे, हम तो हई ना तोहार बिदैया करे खातिर। बड़ी आहें जिज्जी, छोटकी बहिनी की तरफ से बोले। इतना जान रखियो बहिनी, पैसा है तो सब कुछ है, और पैसा ना है तो कुछ ना है। यह सड़िया अपने छोटकी बिटिया के बिदैया में देत हई, ई नेवतवा में गिरा रहा। का है, एक्के दिन न पहिरे है, ज्यादा तो पहिरे ना है। अब बड़की बिटिया खातिर 5000 के बनारसी साड़ी लेके आए है, काहे कि वो गाड़ी से जाई ना। और छोटकी बिटिया को उतना महंग के सड़िया दे के का करी? अरे वो तो जाके गोबरे ओबरे ना पाथी। बिट्टी, ए बिट्टी, अरे जल्दी आओ रे, तोर बिदैया के टाइमवा निकरत जात बा। ई तय रंग अबीर लेके कहाँ आवत है बिट्टी? माई रे, जात है अपने ससुररिया, तनी जाए के पहले अपने माई से, भौजाई से होली के रंग उंग अबीर उबीर तनी खेल लेई। नैहरवा में तो होली खेलिब ना, हम तो अपने ससुररिया में रहिब, तेही मारे अगवै यहाँ होली मनाए लेत है। तय पगलाए गए है बिट्टी, देखत है तोरे दीदी खातिर 5000 के बनारसी साड़ी लेके आए है। अब्बे यह पर रंग अबीर पड़ जाई, खराब हो जाई कि नहीं सड़िया? पीछे हट, पीछे हट रंगा उंगा लेके। का हरदम जब देखो अपने बिटिया के दुदकरते रहत हो, तुहें देखे से पता ही ना चलते तू इनके आपन माई हउ कि मैभा माई हउ। अरे बहिनी, अपने ससुररिया जाए के पहिले रंग अबीर लगाए के हमरे लोग से आशीर्वाद लेवे चाहत हइन। और तोहार बड़की बिटी आशीर्वाद लइहें, उ तो बड़े घर के हइन, उ काहे के आशीर्वाद लइहें, उ तो अकड़ू हइन। आ तू कैसन महतारी हउ, अपने बिटिया के आशीर्वाद देवे के बदले दुदकारत हउ। हम नाय महतारी है, लागत बा तुही तो हउ एकर महतारी, जैसे लागत बा तुही एका जनमाए हउ। उ तो हम देखते है अम्मा, अपने आँखी से देखत है, कौनो चश्मा लगाए के नाय देखत है। बड़की बिटिवा के 5000 के बनारसी साड़ी देत हउ, आ छोटकी बिटिवा के अपने गाँड़ी के उतारा साड़ी देत हउ। तू ई सड़िया नाय लेबू बहिनी, ई सड़िया लेके अपने ससुररिया जइबू तो तोहरे घरा वाले का कहिहें कि पुरान साड़ी देके तोहर माई तुहें विदाई कइ दिहिन। रहाय देव अम्मा, आपन हगा पादा सड़िया अपने पासे रखे रह। हम अपने नैहरवा अपने भतीजवा के मूड़न में हमार भैया दिए रहिन है, 7000 के साड़ी बा, उहे दे के बहिनी के विदा करब। अब बहिनी ना रिक्शवे से जइहें, ना टेम्पुए से जइहें, ना तोहरे बिटिवा के गड़िए से जइहें। हम बहिनी के लिए स्कॉर्पियो गाड़ी बुक कइ दिए ही, बहिनी ओहमे चढ़ के जइहें। बहिनी, अब काहे मुँह लटका के खड़ी हउ? अरे ससुररिया जाए के पहिले हमें रंगा उंगा नाय लगइबू? चलो कौनो बात ना है बहिनी, तू नाय लगइबू, हम ही तुहे लगाई देत हई। होली है बहिनी, होली है, बुरा न मानो, होली है।